माई, तोका नैहरवा वाले बुलाए नहीं का? अरे भाई, वो ना है ना, रामधे, वो हाथ दिखावत या ऊपर चला गए। हैं? मुँह खोल के ना आ सकते। माई, अरे जातू हुआँ चार छठी धोती पौतू, हैं? अरे हमसे कहत रहन कि माई के जौन अटे कहि दे। फूट जाए बिट्टी। और इहे साड़ी वाड़ी लइ जइहैं। तू सबे के सब, अरे यहाँ सब दिन बुढ़ाई ना नैहर जाइए। अब का बुढ़ापा, हम देखत ही एक से एक बुढ़िया जौन जौन लिपस्टिक लगाए लगाए जात यहाँ नैहरे। बतावत यहाँ। 100, 150, 150, 300 वाली। ये बिट्टी। अब बुढ़ियन के जमाना है ये बा। बुढ़िया के जमाना ना है ना। और का? माँ टेम्पू पे देखा जौन जौन पर बर्फी रसगुल्ला खरीदत यहाँ है। अपना नहीं जा सकत यहाँ। केका जाइए बनिए, भाई, भैया आइए नहीं ना। गाँव में एको भैया ना है ना? नहीं। भतीज बाटे, भतीज, भतीजो ना है, भतीजे के ओहो। ना बुआ? तब मोर माई कहाँ जाए? भतीज, हाँ। अरे सब पूछा थे ना भाई जौन अटे। आवत हन बोलावे, इन खुदे नाहीं जाती। और काहे नाहीं जाती? एक बार लाए रहन 1 किलो जलेबी और सारी जलेबी ये खाई गई, गदेला पौबे न भैन। यही बिना नाहीं जाती। का माई, आज मौन व्रत है का? मघऊ मुस्की मारत या। हैं? का माई?